का रे, आराम ना होत? तोहसे त हमार जीव उबियाइ गया एकदम। जानू, रोज कला बनाए कोलेरी रहबे। एकदम मारत हो, भूंज के खाए जात हो और कुछ ना। तोहसे त हमार एकदम सब पगलाए गए, पगलाए। एक से एक डॉक्टर रोज बोलायन यही हम। आराम रच्चो ना होत। का पिरियात? करिया पिरियात? बतावा, हम तो एकदम बर्बाद हो जात है तोहरे पीछे। कहाँ के शायद तोहें बियह के लेके आए। जानू, कौन उपाय करी अब हम? रोज कलाई बनाए हो। दूसर डॉक्टर बोलाई, का करी? एक आध दिन रिस ले आ गए ना तो मारबो करब, करेरे मारब, तब तू सुधरबू, ऐसे ना सुधरबू। जानू, ऐसे कहा रही, कुछ बताइहीं न, गूंग बन जाइहीं, गूंग। जात है दूसर डॉक्टर बोला के ले आई, का करी हम, कुछ बोलबे? ए कमलेश। हाँ। कहाँ बाटे? पा लागी। खुश रहा, खुश रहा। का यार, दिखात नाहीं है? का दिखाई भाई, एक जनी से त हमार जीव उबियाइ जात बा, जाना? का है? ए, रोज बीमार बा, पता नहीं चलत एकरे का होई गे भाई, जाना? एक से एक डॉक्टर बुलावत है, कुछ पता नहीं चलत एकरे का होई जात, दू दू तीन तीन सुई चुकात बा है। हाँ। ऐसे ओलरी रहे। कितना दिन बीमार रही? अरे, सालन से ऐसे अगरान के है जियरा भाई। हम उबियाइ गए कौनो। अरे तो राम भरोसे डॉक्टर के ना दिखाए रहे? कौन राम भरोसे? अरे सोनहते बजरिए में बाटे यार, एक दिन। हाँ? ठाकुर, हाँ। वो तो भैंसी के डॉक्टर रहे। अरे राजू, भैंसी के रहे, मनई के फर्स्ट क्लास दवाई देत हैं। हाँ? तो पहले मत ये सुनत दोनों के दवाई देत। हाँ। मनइयो के और गोरुओ के। अच्छा। तो भैया देखावा। ऐसा करता है, हाँ। रची बुलाए होता। अरे तो हम ही जाई बुलावे अरे, अब। मोर भाई बुलाए होता, अब एका छोड़ के कहाँ जाई? देखत है कब कहाँ रहत, कब का करे, कोनो भरोसा ना है। छछन्नी मेहरारू है, छछन्नी। है ना, ऐसी हमार जीव उबिया गयो, मोर भाई लिया आया उतर जी। रची चलो ठीक बा, जाते हैं। हेल्प कर दे रची से। ठीक। हम लखत है आए। ठीक बा। हाँ, हाँ भैया। और अपन अंदर वो बाकी। का हुआ? चल। नमस्कार डॉक्टर साहब। नमस्कार, नमस्कार, नमस्कार। आओ, आओ। एक कुर्सी ले आओ। नमस्कार भैया। ये का भा हो? हमरे मलकिन यहीं हैं। आज ढेर दिन से तबीयत खराब बा। ढेर जने के देखाए, आराम ही नाहीं होत बा। पता नहीं चलत इनके का भा, का नाहीं। एक कुर्सी ले आओ, एक बाटा कलो के देला रे। ले रख, बैठ। कुछ पता चलता? मेहररुआ हमार बड़ी छछूंदर है। ऐसन मेहरारू भगवान केहू के ना दे। इस करवट लेता। यार हो जाए। जोर जोर सांस ला। और तेज तेज ला। बान्हा सांस खींचे। हाँ, छोड़ा। ठीक बा। दवाई इनका खियावा पहले, और इंजेक्शन लगावा तो एक ही, 2 मिनट देखा, देखिए आराम हो जाए ना, तो फिर दूसरा जुगाड़ के बनाई थे। अच्छा। पानी मंगवाई? हाँ, एक देला कौनो पानी लियाओ। ये सुना, ये दवाई ला। ये एक पत्ता ना, हाँ। एक दिन पूरा खिया निकाल के। अच्छा। हाँ, एक टाइम हो। हाँ, बहुत तकलीफ है ना। तो डोज बढ़ावे पड़े दवाई के, नहीं तो जवन है। हाँ, दवाई खा। हाँ, खा ले पूरा, ले ले जा। हम कहा कुछ बा मर्द में पता लागत का होता। मर्द का वही इंजेक्शन एक लगावत है, दवाई खाइन है। हाँ। ओकरे बाद तब देखत ही, अगर आराम होइ जाए, आराम होइ जाए, नहीं तो पानी चढ़ावे के पड़े। तो ग्लूकोज चढ़ावे। तो डॉक्टर ठिकाइ जाई ने? हाँ, हाँ, काहे ना ठिकाइ जाई? ऐसे अड्ड बड्ड खात रहे, ऐसे अड्ड बड्ड बोलत रहे। करवट हो। यार हो। चिल्ला जिन, चिल्ला जिन, थमे रहा, थमे रहा। हाँ। इंजेक्शन वही नहीं चुका, तो सूख गया देहिए पूरा। हाँ, एकदम लकड़ाए तो गई गया है, खाबो पियब नाहीं करत। हाँ, चिल्ला जिन। ना, ये इंजेक्शन वहाँ चढ़त बा। नाहीं चढ़त बा? दूसरे ढंग से लगावे के पड़े। थमे रहा, थमे रहा। हाँ, हाँ। बस, मर दे। अब ठीक है, आ गया अब। आराम हो जाए। हाँ, करवट हो अरे गया। जान कुल हड्डी के ब्याह का इनके इंजेक्शन वो ना। लकड़ाए ते गए, दिना दिना खाबे नहीं करत, ऐसे देखो, 2 मिनट में आराम हो जाए के जान। पलरी गए। अरे, ये ऊपर सब खाए। आराम होत रच क्यों? नहीं। का बा? और तबीयत बिगड़ जात है। और बिगड़ जात बा? हाँ। अरे राम रे। अब का करबा डॉक्टर साहब? पानी चढ़ावे के पड़े। पानी चढ़ावे के पड़े। भैया हो पाठक, हाँ। वो डिग्गिया में ग्लूकोज बाटल बा। ले लो। ओका मंगाओ रच के। जल्दी जाओ ले। बुखार का कुछ हल्का। काम ना कहीं पे आवत बा। दवाई। ये भाई, ये तो पकड़ा इसी तरह के पहले ट्राई मार ले। छोड़। पकड़े रहे ऐसे। हथवा लगउबे ना? हाँ, हाँ, ये देख, लगा देत ही। हाँ, लगा देत ही। सहा रची, सहा। सहा, सहा, सहा रची, रची। ए, पकड़े रहे कस के तो। हाँ। चला जेन, चला जेन, चला जेन, बस, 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 बस। ओहो। चुकान ना है, तबे चिल्लात हो। ये पकड़ दे। नसिये तो यार कुल सूख ये गइल का। सूख ये गइल, कैसे चढ़ गए तो? नस तो जेन चिल्ला। नस तो सूख गई बे। सहा रची। ऐसे ना चढ़ पे आए। तब? ऐसे ना चढ़ पे आए। तब का हो गया? शरीर में पानी जाए चाहे। हाँ। पानी के इनके शरीर में एकदम कमी होई, रच के एक बूंद पानी बन बन गया, मंगाओ के चक्कू तो की गिलास। का करबा? हम बताओ, मंगाओ, तू बताओ तो ही नहीं हम। एक चक्कू ले आओ। जल्दी ले आओ बेटा। चक्कू जल्दी ले आओ, ऐसे ना ठीक है भैया। ये देखा भाई, यहीं कतौ होए भारी। हाँ, ले। ले, ले, ले। ले। केस काटत है डॉक्टर? काटत है, देखत रहा का करी से। अरे काट देबे कैसे में लागे सिरिंज ये? अरे उ खुनवा के नसिये कुल सूख जाइबे। अब पनिया जाए के देही हम जाने। हाँ। हाँ, चाहे जैसे पानी चला जाए, देह में सही हो जाए। अरे, हाँ। हेलो। हाँ। उठा था? उठा। उठा, पी ले। हाँ, पी जा। पिया, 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 पकड़, पिया। रुका। पिया। हाँ, घोट जा। हाँ, बस, बस। घोट जाओ। हाँ, बस, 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 बस। बोला बा। ये भाई, वो तो नारायण भाई, एक बोतल और लेके आवत है। ले आओ भैया। ऐसे ही जाना डॉक्टर साहब। शरीर में पानी जाए, चाहे भाई साहब, चाहे जैसे जाए, पानी कमी बा। अब उस निडिल लगा के हम चढ़ाई तो पानी दे, बूंदे बूंदे जब तक चढ़ा तो निपुर जाए। अरे तो आराम हो गया। आराम हो जाए, एकदम फिट हो जाए, चकाचक हो जाए, तो टेंशन जिन ले। हाँ, चक्कू ये कहाँ गई? यह तरह से तो पहली बार देखत है हम। अच्छा ला, कैसे वो आराम तो हो इनका। मारे ही एकदम जीव अकरान के दे ही। ला, यो पियो, पियो, पियो। मुड़िया उठावा, जाने? हाँ, पी ले जे, पूरा खींचा। हाँ, और खींचा। बस, ओलरा। अब राहत होइ जात है। हाँ। आराम होइ जाए। एकदम फिट होइ जाए, आराम। अरे, इस तो ना देखे रहे कि ग्लूकोज पियो डॉक्टर साहब। अरे डॉक्टर हम अही, तू है। अरे तो आराम होइ मतलब? ठीक है, लेकिन इस तो ना देखे रहे, आराम होइ जाए। आराम को एकदम 100% आराम होइ जाए। 3 घंटा हम बोतली से चढ़ाई, तब तक तो चली जाई। आराम होइ जाए। एकदम वहाँ देखा कैसे राहत होत है। कैसे तो संकत है, मेहनत ना आई। ऐसन बात बा। हाँ। तोर पत्नी जी के एकदम फुल आराम होइ गई बा। अच्छा। और नींद में आई गई है। अच्छा। इनका जौन है कम से कम 10 घंटा सोवे दिहे। अच्छा, अच्छा। 10 घंटा के बाद जगाया। ठीक, ठीक। एकदम फुल रिलीफ रहे। ठीक। फिर जैसन होए हमें बताया। ठीक, ठीक। चल भाई, हमें पहुँचा देता। चले? ठीक। नमस्कार डॉक्टर साहब। नमस्कार, नमस्कार, नमस्कार। फिर से। का भैया? भाई बहुत जल्दी में है। भैया हम जाते हैं दिल्ली जाना। हाँ। लौटबे एकाध महीने में। अच्छा। हाँ, और जौन तो बाद में बताओ कुछ। चलो। हाँ, क्योंकि अब कहीं देर गए दिल्ली। हाँ। मलकिन, ए मलकिन, उठा, आराम होइ गए। मलकिन, अरे, लागत बा मलकिनिये गई। अरे मोरी माई, हमका तो छोड़ी के चली गऊ रे मोरे करेजा। हमका तो छोड़ी के चली गऊ रे करेजा। जा। हमका तो छोड़ी के तू चली गऊ रे करेजा। का भा? ए भैया, हम तो छोड़ी के चली गई हमरे करेजा। डॉक्टर कहत रहे कि ना जिन पियावा। चला उठो तो, चला गोजी ले, गोजी ले बताए उनको। कहाँ चली भैया? चला, चल, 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 हमका तो छोड़ी के, चला भैया, चला। चला, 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 चला। कहाँ गए, कहाँ गए डॉक्टर? कहाँ गए डॉक्टरवा हो? राम भरोसे कहाँ? कहाँ गए राम भरोसे? राम भरोसे तो दिल्ली गए हैं। कितना बिने? हाँ, कुछ बता। अरे बस हमारे ही दवाई दे के आए हैं, जौन मारनी है, जौन इनकर मेहरारू। एकर, इनकर? तब? वो तो हॉल ले, आउते बार बैग फेंक आज के मार के उनका चमड़ी ले ले। दवाई इनके मेहरारू दे दे, जौन चल, अपन भाग गए ससुर दिल्ली। अब तो हो बैग लिया, एक फेंक के चला गए, कितना देर भाग गए? ए, जाते ही है बे भैया। तब तो मारा सारे क्या कर दिए। आवा जा, आवा जा, तो बताइए। हेरा था, हेरा। चला, कहाँ गए?